भाई उठा दे, मार चली भाई, उठावा। जा तू भाग। हाँ, उठा भाई। से। अब भाई मार और होइए। अरे भाई, चलिए। पानी भरने वाला, कपड़ा धोने वाला आ गया तुम्हारे गांव में भाई। गेहूं से ले लो, टप ले लो, टप ले लो भाई, टप ले लो। आए कोई गर्मी में पानी भर के रखो, मजेदार मिलेगा पानी आपको, ठंडा रहेगा पानी इसमें भाई। ले लो, ले लो भाई, टप ले लो, टप भर के दे दो गेहूं, टप ले लो एक। हाँ। ना, उधर ही रखा, देखिए तो बताइए। आवाज। क्या था वो? अरे भैया, टप है। कैसे देता टप? अरे ये भैया, ढक्कन में भर के गेहूं दे दे, टप ले ले। चड्डी भर के? अरे चड्डी ना यार, टप भर के यार। चड्डी में कितना गेहूं हम आए? का देता भाई? ये टप देत है, देखा। हाँ। टाटक बनावा है भैया। रख उतारा तो देखी। हाँ, देख ले। टाटा कंपनी के बनावा है भैया ये। टाटा कंपनी के है ये। टाटा? हाँ, टाटा। अच्छा, कम कही टाटा। टाटा कंपनी के बाबू। कैसे देता तुम? भैया देख ले, ये ढक्कन भर के गेहूं दे दे। 20 रुपये पैसे? ना, ये गेहूं भर के दे दे और एक टप ले चाहे जौन। ये देखा, पिड़ई बा बैठे के, रोटी बनावा मजेदार। मेहरारू तोहार मजा ले, तोहू ला मजा ए पे। कतौ पिड़ई रोटी बनात है? अरे, ई समझ ले, चौको काम करे बाबू, ई चौको काम करे, बैठो के मजा दे। अच्छा, अच्छा। बहुत बढ़िया बा ये। तो टपा नीमन उमन दिखाता है। नीमन बा बाबू, वो भर के दे दे। चला है। टाटा कंपनी के भाई भैया बना। वो भर दे पड़े। हाँ भैया। चला तब ठीक। देखा, देखा, तोका देखावत है, मजबूत बा। एप्पे पटकू देबा ना, एप्पे पटक देबा, सब एकदम फुट सकता है, टूटे वाला ना एप्पे। देखा था, लात उत है, चाहे टूटे नहीं भाई। एक आधा पटकू देत है एकदम, बहुत मजबूत है एकदम, दबावत है एका एकदम कस के, जोर लगाए के, लेकिन जो है कतई ना पच के। अरे मुकेश भाई अंबानी हमारे प्रिय दोस्त हैं। तार दोस्त है? हाँ, वो नई कंपनी बनाए बा, समझ ले गेहूं कुछ कमी आए के बाटे। जान रहा है, इसमें देखा था गेहूं के बेचे ना चाहत बाटे। हाँ, ये तो सही तो है। सोच दे गेहूं मतलब कहन जो ना गेहूं से भर के ले आओ, सस्ता में दे आपन। हैं? ए नाते से ये भाई गेहूं दब है, ए नाते ये ले आ, ये गेहूं चाहे जोन टब बेराए ले तू। दुई दाई देबा, दुई दाई देबे। गेहूं ले आवा। दुई दाई देबे, दुई दाई ले। फायदे के। अरे लंठाओ ना, ये दुई दाई का करबे? एक दाई लेबे, दुई दाई लेबे? दुई दाई देबे, दुई दाई देबे। ले जावा। हैं? यही करता, नीचे वाला देखो वो खोल के। नीचवा वाला का देखो, नीचे वाला ना देखे अब तो देखा, देख ले या बाटन देखत है, या मजबूत है इन्ने सब, सब मजबूत है बाबू, इन्ने सब नीचे में सब एक है, सब गेहूं चावल रखे के बाटे बाबू है, सब बहुत मजबूत है इन्ने। हाँ। किलो के हिसाब से देता है क्या? हम चावल लिया, चावल लेबे ना। चावल? अरे वो चाउर कहाँ जाना है भैया? अरे यार, ये तो पूरा ड्रम भर गया, ऐसी लंठाई वाली क्या बतिया था भाई? ड्रम व्रम न भरे भाई, तो आज ले के मन ना तो इसे एक मोड़, ये भर के बाद देखा। यार, हम भंडारा पूरा कराई दे क्या? कहाँ भंडारा करावा था भैया? लंठाऊ ना यार। बतावा था इतना अरे भंडारा करा। हो रहा, तुम देखो ना भंडारा, इतने चाउर से एक एक बोरिया ना भर गया था। ना, इतना ना, पूरा ये भर के ले आओ भाई। ना, ये भर के ले भाई। ना, उतना ना दे। तब भैया उठावा, हम चली आपन, नहीं क्या, हम वो दूसरा दुआर देखी भैया। तो दूध कहाँ ले जा रहा बाबू? एक ठे बा। ए, दादा उधर लेके आओ, पहले लेके आइए ना अब, देख के। ये देख, देख खातिर खड़ा है, का नाम देव ना का? पड़ोसी लेट पर, ए, चोरी होत है, के लेके आवा तू ना अपने घर से तू। मतलब, वो बारे दूध लेके जा रहा तू, एमे चपकाए के। का बात है, गेहूं पे लउबे ना किए, दूध चपकाए के ले गया था यही में। हैं? पागल लेके हम गिने आई कुल, समझे? हाँ, अपन कुल गिने आई हम। बहुत चोर है। हाँ। पड़ोसी आई मार। हाँ, चोर होबे भाई, लगते भी चोर हन वो। ए भैया, हमें लगते भी चोर है ने। वही चोर के नाम मुँह बंद कर। ए भाई, रत्ना है? कैसे हैं? भाई, हमार उठवाए भाई, हम चली बलको। जाने? दो ये खरीदना पड़। जाना, ढेर सब बकवास ना करही। बकवास लेके उतर ना, पहले आई है, ओका जिन देखा, ओका देख लिया बार बार ना है। जाने? ये भाई चाउर ले आओ, जाए गेहूं ले आओ, चाउर ना है। हाँ, वो गहना नहीं तो बताओ यार, दाम कम हम तो छोड़। देखा भैया, वही ढक्कन है, नंदा, वह चावल हम ना लेत पहली बात, हम गेहूं भैया बाटे, हम गेहूं हम चाही। और जेकरे गेहूं ना रहा है, हमरे गेहूं ना लगाई जात। गेहूं ना लगाई तो हम धान बोई जात है। धान बोए, हमें धान चाहबे ना कि हमें गेहूं चाहे। तो जिन दे, घंटा बजाओ, जाते इधर। जाता नहीं तो हमें बहुत जने मिली हैं। अब भाई इतना ले रे, बेच दे जा। जा बजावा घंटा। सब ये पिया ये माटी लेके आए है, ये पगलान है तो, हाँ? देखत है? ये पियाज लेके आए, देखत है हो? पगलान देखत है? ये पियाज, ये 1 रुपया लेके पियाज जौन बस, माटी साटी छोड़। उठाओ का? बस। उठाओ का? अब बाहर माटी फाटी होगा, हमारा धंधा बेकार करता है तो, समझा? तोड़ दे बहन। तोड़ दे, मार वापस जाना के जौन नीचे पे फाड़िए तो यार। भाई उठा दे, मार चली भाई उठावा। जा तू भाग। हाँ, उठा भाई। से। हमारे मार और होइए। ए भाई, चली हम आपन। का तौलियो लियो भाई, खुल जात बा। ए राजू, तौली ओली ने खोले। भागा भाई। जा, तबे रख। टप ले लो, हाँ, उठा दे भैया, पार हो जाए बाबू। हाँ, पार हो जाए। भाई, टप ले लो, चावल से टप ले लो, गेहूं से ले लो। अरे मलकिन, केउ बाटू? ए मलकिन, अरे टप उप लेबू? अरे मलकिन, केउ ना हो? केउ बटबे ना किया, सब दुपहरिया सोवा था, दिखाई।